अरे साला, अरे बेटवा, बल्कि जाए जाता। अरे साला। साला, साला झाड़ी लाई है। अरे यार, हमारे इनका गंधा आता है साला। अरे ए भैया, अरे साला, अरे तू आइए भैया। ए, ए साले। साले हमने डरवाता, हम डरवाता। क्या बे? झाड़े लाग गया यार, बहुत तेज। अरे मारे। क्या साले? एक लात मार दे, हमरे इतना देर लग गया। बहुत तेज है भाई। साले का तो। ये, भाग, भाग, जा झाड़े के क्या? चला, चला भाई, यार, बहुत गाँड़ पाटत है। हम कह के मार देते यार। बहुत नींद लगा। चला, चला, हम चला, तू हम आते ही। चला, हम आते ही। बजत ना भाई, ये यार, चला, चला यार। यार, चल, जा यार, आते ही। अरे यार, बहुत तेल लाग गया यार। तेरी माँ का, तेल गंदवा होता है। अरे भाई, ये तो मने रे यार। हाँ, अब अंजोर है। अरे यार, अरे बुआ साला। Oh no! अच्छा यार, पानी क्यों खत्म है यार, जाए गया। अरे साला यार, अंधेरे में। अरे माई रे, हगी यार, बहुत तेज यार। अरे, बहुत मजा। अब ही तनी सा आनंद मिला। यार, सही मौके पहुँच गए भाई, ना तो पैंट में हो जात। ये फंस गया सीएम। कौन साले कुकुर उकुर होइहैं, साले ने देखा था, तहारा तहारा तिये बिरतिये, इन्हें ओके हगे से मतलब है। हट! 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 अरे भैया, भेड़िया गड़िया नोचिस। अरे भैया, गड़िया नोचिस भेड़िया। ए भैया, निकल गया, गड़िया नोचिस भेड़िया। ए भैया, ए भैया, ए भैया निकला। अरे गड़िया नोचे आए भेड़िया। अरे भेड़िया निकला, ए भैया निकल बे जल्दी। कहाँ खाते हो? भैया। भैया, इधर, इधर। अरे, अरे, गड़िया में बहुत तेज काटे, लाल लाल बात है। जल्दी, जल्दी, पैंट, पैंट, पैंट। अरे, उ लाल लाल ना बात है। अरे, वो लाल चंदन, कृष्णा भैया, पिंटू भैया, जल्दी आवा, गौना में भेड़िया आ गया भैया। कहाँ, कहाँ, कहाँ? ए भैया, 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 आवा। कहाँ? कहाँ, कहाँ? हमरे भाई देखा, गड़िया में काट ले आए। अरे, आए नहीं बा। अरे, अरे भैया। ये ना बा, खेतवा में है, खेतवा में। खेतवा में? कौने कलर रहन भेड़िया? भेड़िया ना देख पाए भैया, कौने कलर के रहन है। और ये ना दोनों कावा लगा के हाँसा है? या, या, या। अरे भैया, डरवावे, भेड़ी डरवावे खातिर ले रहे यार भैया। का यार, डरवा दे यार। मिनट, 2 मिनट, 5 दिन लगे। तो जैसे राछा ते दिखाता है। रखे रहा, रखे रहा भाई, भेड़िया दिखाए तो। भेड़िया दिखाए तो। सबको बत्ती उत्ती ले आया, डंडा उंडा ले आया ना? हाँ, ले आया, ले आया। चली जा। का, कौनी जगह काटी तो का? जौन था? हाँ। ये पहले सबके सुन रहा है। हाँ। अरे भाई। का भा? हम यहाँ आए से हाँ। एक रात बजत रहन। हाँ। टोटी में देखे पानी डाल रहन, तबे हमार जियरा कांपे लाग, घुक, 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 घुक। हाँ। फिर ऐसे, ऐसे गए। हाँ। जौन वो फलाने वाला खेतवा ना है ना, धमाके वाला। हाँ, रामदास वाला। हाँ। हाँ, हाँ। वो भीठवा चढ़ के यार, बीच बिचल्ली पे यार हगत रहे। हाँ। यार, पीछे से चुंगा के यार। अरे भाई। क्यों रे? का बात है? उनको मार गए थे, तार, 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 तार। चल, चल, तुरंत, तुरंत मार बुका। काय बकरी, बकरी सकरी बांध। जौन था? हाँ। लाल, लाल हगत रहे। देखो ये हगवा लाल है, लाल है। देखत है, लाल, लाल लगा है। अरे गंधाता है। गंधाता, चल, पैंट, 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 पूरा पैंट। भाई यार, शौचालय गए यार, रज के देरी लागे। अब भाई शौचालय काम है, चलिए ओकर भेड़िया मारी तो काम शौचालय पहले। बताओ, चला शौचालय, पहिना वैसे में। अब शौचालय जाए बाद ही में। भैया के हमको चले देना है तो ये अगवा है। हाँ, चल, चल, ते बीच में चल, दिखाए कहाँ आ गया। जौन कलर हगे हो, उहाँ कलर दिखाया तुरंत। कहाँ बा रे? बचाओ। कहाँ? कहाँ? ऐसे, ऐसे करे। कितना, कौनो में करे हगे? कौनो में हगे करे? भाई, पीछे रहा। हाँ। और साले, दो ढेरा ना रे बा, नजरअंदाज होइ गया ना, आज बची। इतना दूरी तू हगे यार, साले, कितना दूरी हगे यार? यार, भाई, जानता है? हाँ। अरे, हमका रुक, शांत, शांत रह, का बतावत है? हाँ, हम यार, ओका जो सोचे यार, यहाँ गड़ेवा यार, पानी है यार, भरा हुआ, 100 किलो यार, डब्बो यार, टूटिया पानी आ गया। कौनो हगे तू आ रहा, हुआँ हगे दिखा पहले एरिया बस। यार। वाह, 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 उठे सार पतवा वाला हगत रहे। रुक, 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 पहले आगे, आगे चला जाता। ओ भाई। पहले रुका यार, देखे देवे बत्ती से टार्च से अच्छे से लगा के। सबको, सबको, सबको अब आओ जरा। हाँ, ध्यान, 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 रुका रहा। 1 मिनट। का करता है यार? मोबाइल काहे चलावता है? मोबाइल कहाँ फ्लैश जलाए रहा, नहीं तो मान ला दिक्कत हो जाए। कहाँ हगे रहा? हगे कहाँ रहा? भैया, वाह, वो जड़े के लगे हगे। ए, यार भाई, यार, दूरी रह जा सबको। यार, कौनी जगह रहा रे? वो जड़े के लगे, वो कहते पीछे हगत रहे। और जोन वो वाला पेड़ दिखाता है ना, ये? वो उठे दूठी रहा नहीं। कुसा हिलत है भैया, कुसा हिलत है। अरे भाई, भैया, यार। ए भैया, पीछे रहा। भैया, कहाँ पे रहा रे? वो उठे रहा नहीं भैया। कहाँ पे? भैया, किसना अरे रुका। किसना भैया? हमका ज्यादा अकेल। तू जाबा अकेल? हाँ, हम थाम लेब। बत्ती लेके देख के आओ पहले। हाँ, तू सब यहीं रहा। हम यहीं हैं। गोराओ। गोरा। मुँह तो पहले निकाल। क्यों रे? यहाँ देखो, देखो। देखे जहाँ यार। Follow me. आराम, आराम से आवा। इधर जहाँ देखो। अरे भैया, अरे भैया, अरे भैया, अरे भैया, अरे राम। कैसे कैसे लोग रहते हैं यार। अरे भैया, वाह, वहीं बैठा रहा है। अरे वहीं सरपतवा में। कहाँ बा? वाह, वही सरपतवा में। सरपतवा लगा है? हाँ, सरपतवा लगा, हम ना जाब भाई। अरे बत्ती ला भाई। बत्ती ला, तू डंडा। अरे हमका भागे दे। डंडा कहाँ ला? डंडा तू कहाँ रखा? डंडा उंडा सब चप्पल उप्पल हुई फेंके ही। सब फेंके ही। ए यार, पहले भैया, यार, तू तो मेहरारू है, मन से तू है। अरे भैया, इतना बड़ा बा, इतना बड़ा, पूरा लाल लाल ऐसे बा। इतनी भाई से शरीर में कौनो तो लाल लाल। अरे, यहाँ हाथी खाए जाता है भैया, हाथी खाए जाता है, हाथी। ये जाए भाई। तू, ए मुसरा, हमार मोबाइल पकड़ा। हम कहते इनका घरे लेके भाग चला सबके भाई। वहाँ वहीं बैठा रहन भाई। इतना बड़ा रहन, इतना ये तो और डरा के दिमाग खराब करे यार। यार, एक गाँड़ कांपत गया, एक गड़ियन जिस काटे, वो गड़िये हिलत के धक, धक, धक। अरे, हमरो हिलत यह भाई, हुई बड़ा के बैठा भाई। तू ऐसा, ऐसा करा, हम जाते हैं, तू मोबाइल पकड़ा। केहू बोकरी ओकरी खाता है, वहीं बैठ के भाई। मोबाइल। भैया। हाँ। आराम से जाया यार, नहीं तोरो गड़िये पकड़े। चुप है, चुप। गड़िये पकड़ पकड़ नोचे। साले मेहरारू है, तू मनसेधू है। अरे हमरो गड़िये नोचे, आ जा मनसेधुआई निकरे भाई। तू तो धोंधू है, बेकार आया, तू जा। हम देख के आवते, तू सब आया हमारे पीछे, हाँ? जा। हम देख के आवते। जा। नहीं रुका। ए गदेलो ही रहा। भैया हमरे आगे पीछे रह जा। देख रहे हैं आगे पीछे। भैया हमारे यार, ये किसना भैया? हाँ। यार, वो हमरे भाई के व्यंजन ये लागत है यार। ए, आवा देखी तो। एका कहे मादरचोद का जिन मनसेधुआई देखावा, लेकिन ई मानिस ना है। क्यों रे? हमका बतावत है कि मेहरारू है कि लेडीज है। हमारा भाई के व्यंजन ये यार, कहाँ गए ना मेरे भाई? अरे, हम कौनो अरे यार, चप्पलवा। अरे, हमारे भाई के का होई? ए, पीछे रे, यूं कतो होए। कहत रहे जिन जाया मनसेधुआई देखावत है ना। चप्पलवा ले लेते हैं यार। चप्पलवा ले ले भैया के हो। एक, एक गोड़ दिखा। गोड़ दिखाता यार, ये भेड़िया गोड़ा। भेड़ी, ए भाई, ए, बैठा हो, बैठा। यार, उनके खून ऊन लगा, भेड़िया ना हो यार। हट! हट! अरे यार, यार, सचिन भैया हियाँ पहुना, हाँ। ए, देखा, देखा, छिदावे जा रे भैया, यार, देखा। बाय बाय, इनका टाटा, कहे मनसेधुआई गुड बाय, दिखावा, ले। गया। अरे, हमरे भैया। अरे, उहे काम। कहत रहे मनसेधुआई जिन दिखावा। एक जने बिढ़े यहाँ, तू चला। हाँ, कहत रहे जिन जा। इनका ले चला अस्पताल भाई। हाँ, एम्बुलेंस बुलावा। देखा, ससिया उसिया चलती है यहाँ। ए, रुका, देख ली, ससिया चलती है। ए, चलती है यार। सीनो दाबा यार। चलती है, चलती है। चलती है, ए। फोन करा 100 नंबर, एम्बुलेंस आवे। ए भाई, एम्बुलेंस का फोन करा, लाई चला इनका। एम्बुलेंस खड़ा है भाई। इनका लाई चला रोडवा तक तो छिदा के। हेलो भैया, नमस्कार, आप सबका स्वागत है बाराती वाले चैनल में। आज हम सब भैया एक ही भेड़िया वाला वीडियो शूट करे, जौन कि आज रात में शूट करे, और हम आप सबके रात वाला वीडियो सबसे पहला वीडियो रहन आज। तो ई जौन कहानी आप सबको दिखावा गा भैया ई वीडियो में, ये कहानी दरअसल एक आप सबके सतर्क करे के लिए बनावा गया है। आप सबसे निवेदन है कि रात में ज्यादा बाहर न निकलें और अपने बचाव करें, क्योंकि भेड़िया का अबहीं बहुत ज्यादा आतंक फैला है। तो हमार सबके कहानी से यही मतलब रहन। अगर वीडियो अच्छा लगा हो तो चैनल सब्सक्राइब करिए और वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करिए। तब तक के लिए धन्यवाद भैया। अरे यार, शांत रहा, सुरती बनावत ही यार। बनाओ, बनाओ।